अरे मोरी मइया रे मइया, एतना बरसत है, अउ ई आलसी कान कहाँ कई, हाँ? बताओ, इनके गाड़ी पे धुपो ना ला, धुपो आई चला गई, अब बारिश हुअत है, हिनाई कि जाग जाई। अरे ये आलसी महाराज, उठ जाओ, उठ जाओ, अजोर होई गए, बरसो लाग, उठ जाओ। बा भौजी, सोवे दो अबहिन, अबहिन कहाँ सुबेर भय, ठंडा ठंडा हवा लागत है। अब भौजी, जैसे लागत है कूलर के पानी फुहारा पड़े, एकदम मजा आ जात है सो। जगाओ ना, डिस्टर्ब ना करो भौजी। अरे ये जिज्जी, यहाँ का करत है छतरी लइके? इहे तोहरे निकट्ठू मर्दे के आई है जगावई। हाँ, सोवत है। बताओ, बरसत है, अब इनके भीजत नाई है देह। सर्दी जुकाम पकड़ ली, बीमार होइ जइहें, वो हमरे मर्दे के पैसा लागी। हाँ, और हमरे मर्दे के पैसा पे तोहरे लोग जौना राज करत हो, अपने निकट्ठू मर्दे से कहि दियो कि तनी आलस छोड़ के पैसा दो ठो कमाए। हाँ। का करी जिज्जी, हमरे बस में है का? जब नाई हमार बात मनतीन तो का करी? जब आप लोग इतना दिन से उनके साथे हियो और नाई बात मानत हिन, तो हमार मान लिहैं का? हम तो कुछ समझबे नहीं करतीन। जगाओ, तही टाइट रहो तो इतना ना निखट्टूपना हुए पावे। आई जगाओ, देखी नाई उठतीन ये। ये दहिजरू क पूत नहीं कही, उठ जाओ, उठ जाओ, बरसत है, भीग जाबो तो बीमार होइ जाबो, पैसा नाई बाकी दवाई होइ जाई, उठ जाओ। साली बदतमीज कहीं कई, हाँ? तोरे बोले नाई आवत है कि अपने पति से कैसे बात कही जात है, हाँ? ई लैंग्वेज में बात कही जात है? ऐसन है, सुबेरे सुबेरे हमसे इंग्लिश ना झारो, इंग्लिश ना झारो, तहार बहुत हम सुनन सह चुकेन, हाँ। अब नाई तहार सुन सह पाइब। इतना दिन रात खटके काम करी, अगर दहिजरू पूत तुही लायक होतो तो इतना हमें काम नाई करे के पड़त है। हाँ, घर के नौकरानी नाई होई, बाहरे से गोबर काछी, खेत बैठाई, धान फलाने ढकाने, यहाँ आई खाना बनाई। जानो, अगर तू पैसा दो ठो कमाते तो हमहू बोले लायक रहित, तो जिज्जियो हमें ताना नाई मार पौती। सुबेरे सुबेरे जिज्जी हमें ताना मारत ही। ऐसा है तो का होई, बड़ी भौजाई हो तो कह देइहैं, हाँ? महतारी समान तो का होई, डांट देइहैं, हाँ? उनके डांटा शरीर में लगा रही का? शरीर में डांटा नाई, आज तक हम नैहरे में ताना नाई सुने रहन है। हाँ, और तू यही ताना सुनाओ, और यही रहो, यही खाओ। और अगर तू अपने आदत में नाई सुधर लइबो, सुधरबो नाई, तो हम घर छोड़ के चली जाबे। तुम्हें एक हफ्ता का टाइम देते ही, एक हफ्ता में अगर नौकरी खोज लेबो और आलस आपन छोड़ के नौकरी करे लगबो, दू पैसा कमाए रहबो तो रहब, और नाई तो घर छोड़ के ही चल जाबे। यही रहो, घंटी बजाओ। हाँ, अब हमरे बस का नाई है कि नौकरानी घतन काम करी और ऊपर से ताना सुनी कि ये तोसे रे नौकरानी घत काम करवावत है। ऐसा ना जिज्जी, बीचे में बोलियो ना, मर्दे मेहरारू का बात हुए तू बीचे में बोलियो ना। तोहरा ही सब इनके तरफ से बोल देथू तो कमाती नाई एक्को पैसा, ओकरे बाद हम्मे ताना मेहना मरबू। हाँ, इन्हें मरबू ना, इन्हें भैया बाबू किहे रहबू। तो यही के नाते आड़े हमसे ताना मारो कहो, और मुँह पे इनके हिम्मत ना हुए पावे। हाँ, तो हमसे ना कहियो, जानियो कि नाई जानियो, अब हम केहू का ताना मेहना नाई सुन पाइब, न नौकरानी घतन काम कर पाइब। काहे देवरान जेठान होई तो आधा आधा नाई कह सकित काम। तू ठाट से बैठी रहा, तू हम नौकरानी घत काम करी, उल्टा ताना सुनी तोहरे सबके का। ऐसा ना है, बहुत तहारे लोग के घतन जबान चलत है। जबान काट के हाथे में दे देब, जान ली, हमरे भौजी से ऊंचे आवाज में ना बात किहू। ऐसा ना है, बियाह कई के ला रहो, भगाए के नाई ला रहो, जिंदगी भर नौकरानी बनाए के रखे खातिर कि तोहरे भौजी के हम गुलामी करी। यही देवर और भौजी भौजी खेलो, और हमरे बस का नाई बाटे कि देवर भौजी अब हम खेल पाइब। हाँ, और एक हफ्ता तुम्हें टाइम देत है, नौकरी खोज लो तो ठीक है, और नहीं तो घर दुआर छोड़ के तार चल जाबे हम। और जब नाई रहब तब तोहरे सबका एहसास होई कि हमार कीमत का रहा। जितना कहे के रहा हम कह दिहन, और हम जाइत है अब। घर के कमाओ करो, ऊपर से इनके सबके ताना मेहना सुनाओ, और दूसरे दहिजरू पूत नहीं के दिन रात सोवत हिन, सोवत हिन, का करे बियाह करे रहिन है। हाँ। देखा तू भौजी, एकर दिमागवा यस खराब होई गई, हाँ? तू कहे होतू तो एका मार के शुद्ध बनाई देत। मार के शुद्ध नाई बनाई देत, वो गलत कहिस नाई है, हाँ, गलत कही के नाई गइस है। अब भैया दो पैसा कमाओ, दो पैसा आवे, हाँ, आखिर में वो बियाह किए भाई, तो ओकर सपना नाई हुए, ओकर सपना ना पूरा हुए। जा भौजी, तोहरो दिमाग में भूसा भर गई, हाँ? ई भूसा भर दिहिस। भूसा नाई, हकीकत है। अब तहार भैया परेशान रहे लागिन भैया, और अकेले अब उनके खर्चा नाई उठावे बस का हुआ था। दुई लड़के तोहरे, दुई लड़के हमरे, कुल बड़ा बड़ा होई गइन, छोट रहिन, दूसर बात रहा, बड़ा होई गइन, कुल पढ़े लागिन, तैयारी करे लागिन, अब पैसा लागत है कुल हमें। हाँ, अब तुहू कौनो काम हेरो। ठीक है भौजी, जब कहत हू तो हेरत ही कौनो काम। चलो दादा, बारिश बंद होई गई। हाँ, ठीक बा, इतना बवाल होई गई। हाँ, लड़के लइके नैहरे चली जाए, इनहू चल जाए कमाई, हमरे मर्दे के बोझ उठावे के छुट्टी मिल जाए। अकेले हमार मर्द एकदम परेशान होई गए। हाँ, इनके सबका बोझ उठावत उठावत। बताओ भाई बहिन, अगर हम कुछ कहब तो सब कही कि मेहरारू इन्हें बोलत ही बहुत। हाँ, पति का कुछ उल्टा सीधा नाई कहे का चाही, लेकिन जब पति वैसे रहे तो कैसे केतना चुप रहे? अब बताओ, इन्हें हम कहे रहन है कि एक हफ्ता में जब नौकरी नाई खोज लेबो तो हम घर छोड़ के चल जाब तहार। अब अभिन देखो फिर दोखिया कान कहाँ दहिजरक पूत आलसिया फिर सोवत है, जहाँ पाई जाई वहीं सोई जाई, जहाँ पाई जाई वहीं सोई जाई। और देखो सोवत है, एका तनको फिकर है हमार? एकरे मतलब हम घरे छोड़ के अब चल जाई, काहे से तब्बे इनके असर होई, न तो असर होई नाई। अरे ये मुकेशवा, मुकेशवा रे, उठ, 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 देख तोर मेहरुआ घरा वाला छोड़ के जात, ये पता नाई काहे, उठ। अरे माई, जगाओ ना, कहूँ नाई जाई। उ घरा छोड़ के कहाँ जाई, हैं? वैसे मजाक करत होई, हमें डरवावत होई, कहूँ जाई नाई, हमें सोवे दे, डिस्टर्ब ना करो। अरे उठ रे, उठ, उठ रे, तोर मेहरुआ जात ये रे, दहिजरक पूत कान कहीं रडुआ रहे निर्बसिया। हाँ, बियाह होई नाई, बियाह होई नाई, इतने मुद्दत पे तो बियाह भय रहा तहार। अलसेऊ खोज के तहार बियाह भरा, कैसे झूठ फूर बोल के जात ये। रहे दो अम्मा, रहे दो, सोवे दियो। इन्हें कौन फिकर है, चाहे चे जहाँ जाए। हाँ, लड़कन का भेज दिहन है मामा किहाँ, लड़के बलाए के अपने भैया के गइन लड़के। अब हमहू जाइत है, हम ऑटो से चली जाबे, काहे से दुपहिया पे दोनों हमार लड़के होई गइन, हम अटबे न किहन बैग लइके, तो हम जाइत है ऑटो से माई, और रहे दो, सोवे दे उन्हें। अरे कहाँ जात है रे ते बैग वैग लइके, कहाँ? हमरे लड़कवन के कहाँ भेज दिहे? ऐसन है, अब सपना में ना सोचो, लड़कवन के भुलाई जाओ, हमहू के भुलाई जाओ। हाँ, हमरे सब तोरे घरे नौकर बने खातिर नाई आ रहे हैं, हमरे सबका जिंदगी बा। हमार लड़के बेचारे पढ़े के उम्र भय बाटे, तो तोरे आलसीपन के नाते एडमिशन नाई करे पावत ही, घर ही पढ़ाई थे। हाँ, और जाइत हम अपने नैहरे, अब नैहरे रहबे, दुइ चार घर पे नौकरानी वाला काम कई के पैसा बटोर के तो अपने लड़कन के भविष्य दे देब, या तोहरे सबके बाहरे काम करब तो इज्जतिये जाए लागी। अब यहीं तुहू रहो। हाँ, तोहरे घर वाले तुहें जैसे चढ़ाए हैं, तुहें झलिए, हम जाइत हम तू झेल नाई पाइब। अरे ललका, ई बैग वैग कहाँ लेके जात हिउ? भैया माफ किहो, इज्जत हम आपका बहुत करित है, लेकिन अब सबका बहुत इज्जत करित है, लेकिन अब नाई कर पाइब, अब हम नाई रुक पाइब, हम जाइत है अपने नैहरे इन्हें छोड़ के, इनका दूसर बियाह कर दियो, और ऐसन मेहरारू ले आओ कि वो दिन रात सोवे, तब्बे जोड़ी बैठी, और यक्को पैसा कमाती धमाती नहीं, दिन रात सोवत ही, इनके साथे हमार कैसन भविष्य रही, आए? तो हम जाइत है अपन भविष्य बनावे। ये ससुर हरामी कान कहाँ के साथ ऐसे कहत रहे नहीं कि कौनो काम हेर ले, हेर ले, लेकिन काम अरजाल है कि एकरे काने में एकरे ठीठ होई के बाटे, एकदम बेहया होई गया, एकरे कुछ फर्क नाई पड़त है। आ हमहू नाई रोकब, जो ललकी ते जो, अपन जिंदगी इनके साथे के बर्बाद करी? केहू के बिटिया के लाई के जिंदगी नाई बर्बाद करे के चाही। हाँ, बियाह तो तहार झूठ फूर होई के रहा, लेकिन अब हम नाई बर्बाद करब, अब नाई रोकब। हाँ, यही तू रडुआ रहो जिंदगी भर। अरे ललकी, ते ना जाओ, हम तोरे बिना नाई रह पाइब, अपने लड़कन के बिना नाई रह पाइब। ना जाओ छोड़ के, कौनो काम हेर लेब, नाई सोइब ललकी। रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, झिनकू माई, रुक जाओ। अब चाहे छोटुआ क माई कहो, चाहे सलोनिया क माई कहो, अब हम रुकब नाई, चाहे जौन होइ जाई। तोहरे मगरमच्छ के आस पे हमरे दया नाई लागत है। हाँ, ई तू जानत है ना, जैसे रुक जाब तैसे तहार फिर कुल खतम होइ जाई। भाई बहिन, ललका के रोक लेई कौनो विधि, और नाई तो घर का सारा काम हमरे ही ऊपर पड़ जाई। हाँ, जो कि हम कई नाई पाइब। और ये से रहत है तो बहुत काम करत है। हाँ, पैसवा भले खर्च हुआ था, लेकिन कमवा बहुत करत है। आ हम महारानी खान बैठी रही तो काम नाई करे के पड़त। अरे छोटुआ के माई, रुक जाओ, रुक जाओ ना, हमरहू सबका बहुत गलती है इनके साथ है, देवर जी के साथ है, हमरहू सबका गलती है, हमरे सब इन्हें टाइट किए हुए तन बचपन से, तो आज ये दिन नाई देखे के पड़त। हाँ, लेकिन ललकी ते रुक जाओ, रुक जाओ, हमार गारंटी है कि अब यस नाई होई। और तोका कब्बो जनम में हम ताना नाई मारब, ललकी ते रुक जाओ, हमें एहसास होई गई अपने गलती के। हाँ, अपने गलती का एहसास होई गई, अब एनहू कुछ करिहे, आलसी खान सोइहे नाई। अब की एक चांस दे दे, फिर ऐसन कब्बो होई नाई। अरे मान जो रे ललकी, मान जो, पूरा परिवार बिखर जाई तोहरे जाए से, रुक जो, रुक जो। नाही अम्मा, ऐसन बहुत दाई भय बाटे, अब की हम अक्को मौका नाई दे पाइब। हाँ, इनसे एक हफ्ता हम दिहे रहन नौकरी हेरे के, लेकिन वही में सुधरी नाई। ऐसन है ललका, जब सब कहत है, तू एक दाई एक चांस और दे दियो। अगर ये सरऊ नाई नौकरी हेर के कह पाइन अब की, तब अब की तूहै हम जाब छोड़ के आइब। हाँ, लेकिन एक मौका दे दियो। ठीक है भैया, हम एक मौका देखी थे, लेकिन आपके वजह से, आपका हम बहुत इज्जत सम्मान करी थे, आपका बात हम काट नाई सकित। यही नाते एक मौका इन्हन दहिजरू पूत के देई थे आलसियों के। अगर सुधर गइन तो सुधर गइन, और नाई तो आप अपने वादा पे कायम रहो। हाँ, हाँ, बिल्कुल। देखो भाई बहिन, जौन हमरे साथे भई, वो आप लोग के साथे ना होए, तो ऐसे पहले जागरूक हो जाओ। हाँ, बेरोजगारी बहुत खराब है, लड़के मेहरारू कहाँ नहीं है, दुई पैसा कमाओ, चाहे जौन कमाओ, काम में कौनो शर्म नाई है। और हमहू चलित है, अब सारे कुछ नाई मिली, ठेलवे चलाइब। तो भाई बहिन, हमार सपोर्ट किहो, हमार साथ दिहो, हम काम करे जाइत है। हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक, कमेंट जरूर और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलाओ। भाई बहिन, अगर लड़के बिगड़त हिन तो कहीं ना कहीं परवरिश में जरूर कमी रहत है। इनका ज्यादा दुलार प्यार होइ जात है, वही में दुलराई जात हिन। तो एक बात ध्यान में रख के लड़कन का पालो, हाँ। और देखो, नहीं तो मेहरारू छोड़ के चल जाई। तो भाई बहिन, अगर हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक, कमेंट जरूर और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलाएं। हमरे चैनल के सोशल क्लब है, नाम है, तो हमार वीडियो देखे के लिए भाई बहन धन्यवाद।